देख रे ललकी, देख, नीक लागती है कि नाई हम? अरे बड़की जिज्जी, एकदम हीरोइन लागत है, हीरोइन। राम धै जिज्जी, कहती है काजल राघवानी फेल है तोहरे आगे, इतनी सुंदर लागत है जिज्जी तू। हाँ? हई ड्रेसवा हमरे ऊपर जमत बा रे ललकी। और का बड़की जिज्जी, बहुत बढ़िया जमत बा ई ड्रेसवा तोहरे ऊपर, जानिउ जिज्जी। बहुत सुंदर लागत है जिज्जी, एकदम टॉप के। हाँ? अरे हे ललका जिज्जी, देखा जिज्जी, हम कैसे लागत है हो? जमत है कि नाई हम? हाँ? अरे दखिनाही, तैं तो बहुत सुंदर लागत है। अरे एकदम जैसे शिल्पा शेट्टी। थोड़े हो ललका जिज्जी, का हम झूठे कहती है? ए बड़की जिज्जी, तुहू बतावा जिज्जी, कैसे लागत है? अरे दखिनाही, बहुत सुंदर लागत है, बहुत सुंदर। राम धै ललकी सही कहती बाई, जैसे एकदम शिल्पा शेट्टी। रंग रूप, चाल ढाल, शकल सूरत, सब वनही शिल्पा शेट्टी की नाई। अरे मोरी मैया हो, अब तो हम शिल्पा शेट्टी होइ गए, शिल्पा शेट्टी। अरे ए बड़की जिज्जी, ए दखिनहा, तनी हमहू का देख के बतावा, हम कैसे लागत है? ड्रेसवा ई जमत बा हमरे ऊपर कि नाई? अरे ललकी, एम्मन बतावे का बात है, तो वैसे बढ़िया सुंदरी है। हाँ? हाँ हो ललका जिज्जी, बड़की जिज्जी सही कहती हैं। अरे जिज्जी, तू कौनो विश्व सुंदरी से कम नाई है, जानिउ ललका जिज्जी। तू तो चाहे जवन पहिर ओढ़ि लिया जिज्जी, लगबू एकदम परी के परी। ए भैया बहिनी दीदी लोग, हाँ, वीडियो देखे ना करा वैसे। हाली हाली वीडियो के हमरे लाइक कइ दियो, शेयर कइ दियो अपने नानी, काकी, मौसी, चाची के लगे, सबके लगे, हाँ, व्हाट्सएप कइ दियो वीडियो। हाँ, कमेंट कइके बताओ भैया बहिनी दीदी लोग कि हमरे सब कैसे लागत है ये ड्रेसवा मा। हाँ, जमत बाई कि नाई हमरे सबके ऊपर? हाली हाल कमेंट कइके बताओ सब भाई लोग। हम पहिने बानी नया का जमाना कई ड्रेस, आ करा तारा देख के का मूड तू फ्रेश। हाँ? हम पहिने बानी नया का जमाना कई ड्रेस, आ करा तारा देख के का मूड तू फ्रेश। ए दिल्ली वाली तू ही लाल किला हऊ का, ए दिल्ली वाली तू ही लाल किला हऊ का, तोहर आँख नीला नीला बा तू शीला हऊ का, तोहर आँख नीला नीला बा तू शीला हऊ का, तोहर आँख नीला नीला बा तू शीला हऊ का, तोहर आँख नीला नीला बा तू शीला हऊ का। हसे बनियन गलिया बा, पिंक होठ ललिया बा, मारता जान तोहर कान में के बलिया बा, मारता जान तोहर कान में के बलिया बा। हाँ? से बनियन गलिया बा, पिंक होठ ललिया बा, मारता जान तोहर कान में के बलिया बा, मारता जान तोहर कान में के बलिया बा। हे दिल्ली वाली तू ही लाल किला हऊ का, हे दिल्ली वाली तू ही लाल किला हऊ का, तोहर आँख नीला नीला बा तू शीला हऊ का, हाँ तोहर आँख नीला नीला बा तू शीला हऊ का, तोहर आँख नीला नीला बा तू शीला हऊ का, तोहर आँख नीला नीला बा तू शीला हऊ का। मजा आइ गया बड़की जिज्जी, मजा आइ गया जिज्जी गौनैया गावे में। अरे ललकी, ये समय का ट्रेंडिंग सॉन्ग है, ट्रेंडिंग सॉन्ग है। आजकल इहे चलत बा, इहे गाना। शीला हऊ का, हाँ बहिनी, जहाँ देखो तहाँ इहे गाना चलत बा। का मजा आवत है बड़की जिज्जी सुने में, हाँ। हाँ, हाँ। तोहर आँख नीला नीला बा तू शीला हऊ का, तोहर आँख नीला नीला बा तू शीला हऊ का, तोहर आँख नीला नीला बा तू शीला हऊ का, तोहर आँख नीला नीला बा तू शीला हऊ का। हाँ हो बहिनी, हमरे सब ऑनलाइन ड्रेस मंगाए है, देखती हा बहिनी, बढ़िया मीशो बुक कइके बहिनी मंगावा गवा गवा अपने मनपसंद के। अरे बड़की जिज्जी, हम तो कहित बहुत भले बा ई ऑनलाइन वाला सिस्टम, जानिउ बड़की जिज्जी, अगर ई ऑनलाइन वाला सिस्टम ना हुआ जिज्जी, त कहाँ अपने सबका ई ड्रेस पहिरे के मिलत जिज्जी, इतना बढ़िया बढ़िया, इतना सुंदर सुंदर, हाँ। अब बूढ़ा जाइन न देती अपने सबका खरीदहिन, कहाँ पहिरे के मिलत जिज्जी, ये सब आए बढ़िया अपने मन के पहिरे। अरे ललका जिज्जी, अस ना सोचा जिज्जी, अस ना सोचा। जब अब्बे बूढ़ा आइ गई त जान लिया ललका जिज्जी, देखा के सब भाषण सुनावत ही अपने सब का। ए हाँ रे दखिनाही, सही कहती है, हमहू को है बड़ी डेरी परी बाटे कि बूढ़ा कब आइ जाए। हैं, बुढ़िया देखते भरे में तो जरी के भांटा होइ जाए, भांटा। देखा बड़की जिज्जी, बूढ़ा चाहे जरी के भांटा हुए, चाहे हुए कोहड़ा, जानी जिज्जी, हमें जवन नीक लागे हम तौने पहिरब। हाँ, नहीं के। कहिए से बहिनी उहे एक्कै साड़ी पहिरत पहिरत हमार जीव उबियाइ गवा बा। अई का भवा बे, कौन खराबी बा? एतना बढ़िया ड्रेस तो बाय बहिनी। ये नाही रे ललकी नाही, यस कुल कपड़ा गाँव में नाही पहिरा जात ह रे, एका तो सहरवा में पहिरात ही सब हीरोइनिया, हाँ, गाँव में थोड़ा यस कपड़ा पहिर जात है। अरे त बड़की जिज्जी का अपने सब कौनो हीरोइन से कम हई? हे नाही तौ। अरे बड़की जिज्जी बहुत गंवार बन के रहिली हू जानी जिज्जी, अब तिनची आगे निखरा, हाँ। जिंदगी में कुछ करे के बा जिज्जी तो फिर समय के हिसाब से चले के चाही। हाँ। तिनची आगे निखरा जिज्जी आगे, जानी जिज्जी। अब कौनो हुआ का अपने सब कौनो हीरोइन से कमी हई? अपने सब ऐसे हीरोइन की नाई रह जाए हैं, गाँव में हई त का से? अरे हाँ हो ललका जिज्जी, बतिया तो तहार ठीक बाय, मुला जिज्जी, बुढ़िया काव करे जिज्जी, बुढ़िया आपन जवनी बाय बड़ी खतरनाक। अरे ललकी दखिनाही, हम तो कहत यही बुढ़िया अपने सबका देखे तब तो बेहोशे होइ जाए। यही डरे सब हम। अच्छा हे बड़की जिज्जी, हे कहाँ बाय बुढ़िया? देखाती नाई ना। अरे ललका जिज्जी, बूढ़ा गई है मुरई उखारे, श्याम बिहारी के हमा। श्याम बिहारी के माई आई रही बलावे, कहीं चला हमार मुरैया उखरवाई लिया, मंडी पहुँचवावे के बाय। त बूढ़ा गई है वनही खेतवा मुरई उखरवावे। अब कौनो दिक्कत ही नाई है। अरे ललकी दखिनाही, बूढ़ा बहिरी मुरई उरई उखारे, अपने से तौली की यार मौज करा जाए, हाँ। कम से कम रोज ना सही त एक आध दुई घंटा त पहिरे के मिलत बा ई ड्रेसवा, अपने सबके मन पसंद के। ए हो जिज्जी। अरे मुला बड़की जिज्जी, हमें तो डरी लागत है चटकिलिया के, हाँ। चटकिलिया नौनिया जवनी बाय जिज्जी अपने बगलिया पहुँच जात है दनादन नहीं आई के। अरे चटकिलिया कौनो डरी नाई परी बाटे हैं, ज्यादा बोलिहे तो पकड़ के मुँह तोड़ दिया जाए चटकिलिया फटकिलिया के। है नाही तो। अरे नाही रे ललकी, चटकिलिया बहुत दुष्टी बाय। अरे अगर वसे उल्टा सीधा बोली देबू तो जाके गाँव भरे में प्रचार कर दे अपने सबके, जानियो, सबसे बताई दे हैं। अरे मोरी मैया हो, अरे मोरी दैया हो, ई का हम देखती हई दादा? देखा ललका जिज्जी, शैतान के नाम लिया गा, शैतान हाजिर। अरे मोरी मैया, के हुए आई बाय बड़की जिज्जी के घरा दादा? ये सब तो जैसे शहर वाली लागत है, शहर वाली। अरे मोरी मैया, यही के हुई दादा? अरे मोरी मैया, कहाँ से आए है हो बहिनी लोग, तोहरे सब जनी कहाँ से आए है हो? या बहिनी का जाने कहाँ से आए हैं ये सब जनी बड़की जिज्जी के घरा। और कहीं कहाँ है बड़की जिज्जी? तो जान पड़ता भाई ये सब हीरोइन हुए, हीरोइन। ये तो चटकिलिया का कौनो हीरोइन से कमी है हमारे सब? ए मोरी मैया हो मैया, ई तो हमारे नाव जानत है दादा। कहो हमका चिन्हत हो बहिनी, हमका चिन्हत हो? तुहका के न चिन्हे भला? गाँव के सबसे लबलबही, सबसे चांडालिन मेहरारू तुही तो हुआ, खबरी लाल। अरे बहिनी, कैसे तोहरे सब हमका चिन्हत हो? हम तो ना तोहरे सबका चिन्ही थी। हाँ, और पहले तो ना देखे तोहरे सबका कब हो यह गाँव में। कहाँ से आए हो बहिनी? अरे चटकिलिया, तो हमारे सबका चिन्ह नाय पावत है। अरे जौन ये चश्मा लगाए ले है का? ये चश्मा निखारी तो दिया था। हाँ? अरे हमारी मैया, अरे बड़की जिज्जी तू हुआ? अरे बड़की जिज्जी, हम तो चिन्ह न पाया दादा जिज्जी। अरे जिज्जी, ई तू कौन वेशभूषा धारण कैले हौ जिज्जी? अरे जिज्जी, कौन ड्रेस पहिरे है हो जिज्जी? आधी टंगिया खुली बा जिज्जी। माई नहीं के ऐसे रहत है ड्रेस, जानी हुई हीरोइन वाला ड्रेस आए। नीक नहीं लागत बा का रे चटकिलिया हमरे ऊपर? या बड़की जिज्जी नीक लागत बा हो जिज्जी, नीक लागत बा। पूरे कहतिया हीरोइन वाला ड्रेस। अरे जिज्जी एकदम हीरोइन लागत यहाँ। अरे हम हो चटकीला, हम कस लागत हई? मोई ललका। ए वाह रे ललका वाह, तू तो एकदम परी लागत यहाँ है, जैसे एकदम कटरिना कैफ, इतनी सुंदर लागत यहाँ। और का, हम तो सुंदरी हइये हई। अच्छा, त एकई माने यही हुए दखिना है। आहा चटकीला जिज्जी चीन्ह तो लिहिउ। ए वाह वाह, बड़ा बढ़िया बढ़िया ड्रेस तोहरे सब खरीदे है। मुला कहाँ पाए हो ई सब ड्रेसवा हो बहिनी? अरे चटकीला जिज्जी, बहुत महंग मिला बा, बहुत रुपया के, जानिउ। अरे मोरी बहिनी का बताई, इनके सबका देख के तो हमरे बड़ी हंसी लागत बा। आवा हो चटकीला जिज्जी, का भैया मुँह कई के खी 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 कर दिया दतवा निखारे। यहाँ कुछ ना है दखिनाही, कुछ ना। ए बड़की जिज्जी हे, अरे हे जिज्जी, कहाँ से खरीदे जिज्जी कपड़ा? हे जिज्जी, हमहू बहुत नीक लागत बा जिज्जी, हमरो मना करता बा कि हमहू ऐसे कपड़ा पहिरी जिज्जी। हे जिज्जी हे, हमरी ताई चल तू खरीदवाई देतू जिज्जी, हमहू हीरोइन बनब हो जिज्जी। यह देखा, इनहू के शौक चढ़ी गए हीरोइन बनाई के। बताई दिया हो जिज्जी, कौने दुकाने पर से लिहिउ जिज्जी, चल तू ना हमरी ताई खरीदवाई दिया जिज्जी। अरे चटकीलिया, एका हमरे सब दुकानी पर से नाहीं लिहे है, ऑनलाइन मंगावा गा बा, ऑनलाइन लइके आइ रहा है, ऑनलाइनिया वाला दइ के गवा घरहिन, कहूँ दुकानी उकानी पर नाहीं जाए के परा है। फुरे हो बड़की जिज्जी, फुरे घरहिन लाइके दइ दिहिस कपड़वा जिज्जी? हाँ त और का, ऑनलाइन बुक रहा त और का, घर लाइके दियबै करे। अब बोला बड़की जिज्जी, त हम कैसे मंगाउब जिज्जी? हमें त ऑनलाइन वानलाइन जनबै नाहीं करी जिज्जी, कैसे करा जात है? भले न जाने ई चटकीलिया है, हम त बतउबो न करब, हाँ, इनका बतउबो न करब। बड़की जिज्जी राम देखाती है जिज्जी, केउ तोहरे सबका चीन्ही न पाए, चीन्ही न पाए जिज्जी, एकदम तोहरे सब हीरोइन लागत है जिज्जी, एकदम हीरोइन। अच्छा चला, बहुत ज्यादा तेल न लगावा और बतावा और का कहे चाहत हो? ए बड़की जिज्जी हे, ऐसे हमरे ताई खरीदवा दिया जिज्जी ड्रेसवा, हाँ, हमहू के हीरोइन बनइ बा जिज्जी तोहरे सबके की नाई। अरे त चटकीला, तहार बुढ़ऊ पहिरे दइहैं अस कपड़ा, हैं? तहार बुढ़ऊ पहिरे दइहैं अस कपड़ा कि लियबै करबू? अरे बड़की जिज्जी, जब तहार बूढ़ा तोहरे सबका पहिरे दियती हैं, त हमरे बुढ़ऊ काहे न पहिरे दइहैं हो जिज्जी? हाँ। वैसे हो बहिनी, हमरे बुढ़ऊ देखात नाहीं है, नजरिया उनके कमजोर होइ गई बा बहिनी, बहुत बुढ़ाई गवा है, देखात ओखात हइये ना। त बहिनी कौनो दिक्कत ही ना है ना, जाने ना पइहैं हम साड़ी पहिरे है कि ई मॉडर्न ड्रेस पहिरे है, त का बोलिहैं? हाँ, ई त बतिया ठीक है बा। मुला हमारी बूढ़ा थोड़ा हमरे सबका कहीं कि तोहरे सब चला ई वाला कपड़ा पहिरा। का हो बड़की जिज्जी? हाँ, है तहार बूढ़ा जिज्जी। रे चटकीलिया, बूढ़ा गए हैं हमार श्याम बिहारी के हमार मुरई उखारे। हाँ, त हमरे सब मंगावा गवा रहा ऑनलाइन ड्रेसवा, लइके आए डिलीवरिया वाला, लइके आए हमरे सबका दिहिस गवा, त हमरे सब कहे चला हे पहिर के देखा जाए कैसे लागत है कैसे नाय, त उहे पहिर पहिर निखरा गवा गा बही के। उहे तरे पे तू आई गयो। ए फुरे हो बड़की जिज्जी, राम देखाती है जिज्जी, बहुत बढ़िया लागत बा, बहुत सुंदर, तीनों जनी एकदम जमत या जिज्जी, एकदम जमत या, एकदम हीरोइन लागत या। ए जिज्जी हे, अरे जिज्जी हम कहती है हमरी ताई जिज्जी दो तीन ठो बुक कर दिया जिज्जी, आई जाए हाली से हो दुर्गा पूजवा में जिज्जी, हाँ दुर्गा पूजवा में चला जाए देखे रामलीला, पहिर पहिर है ड्रेसवा जिज्जी। हाँ हो बड़की जिज्जी, हमरी ताई एक दो ठो और बुक कर दिया जिज्जी, हमहू बहुत नीक लागत बा जिज्जी, हमहू पहिर के जाब रामलीला देखे, हाँ दुर्गा पूजा में जिज्जी। भक्ति हो बहिनी, हमें तो डरी लागी बाय, बूढ़ा कब आए पारे, तोहरे सब तब और तमाशा किहे हउ। या ललकी दखिनाई हे, चलो भाली हल निखार दिया जाई ड्रेसवा, हाँ, नहीं तो बूढ़ा आवतिन होइहैं। ए भक्ति हो बड़की जिज्जी, का जानी का तू डेरात हो बूढ़ा के तरह, हाँ। नीक लागत बाय जिज्जी, तिनची देर पहिरे रहा है, एक दुइयो घंटा ना पहिरा जाए तो कौन फायदा तरा महंग का ड्रेस लेहे। हो चटकीला जिज्जी। हो ललका बहिनी, हाँ, सही कहती है। यल नहीं कहाँ का बिटिहिनी हुए, कवन हुए, आए के खड़ी हैं हमरे घरा के दुआरवा पे, फटहा सटहा लुगा पहिरे, झीन झीन। अरे मैया हो, बुढ़िया तो आई गई। हाली चश्मा लगा ली ताकि चीन्ही ना पावे बुढ़िया। बूढ़ा आई गई है भाई, मजा भाई, मजा। अरे चटकिलिया, केस लौंडिया हुआ अलहना आई हैं हमरे मोहरवा पे, आई आई खड़ी हैं। मोरी बहिनी, अब तो ई चटकिलिया पचाही बताई दे हैं बूढ़ा टूढ़ा से। अरे बूढ़ा नाई चीन्हियो, अरे बूढ़ा ये तोहार पतोहिए हुए तीन, हाँ, बड़की जिज्जी, ललका और दखिना, हाँ। अरे बूढ़ा हमहू नाई चीन्ही पायो, पहिले पहिले जब आयो है। फिर यही सब बताई, तब जाए के चीन्हे, तिनची गवर से देखा बूढ़ा, तोहार पतोहिए तो हुए तीनों। जे मोरी मैया, अब तो ई चटकिलिया पचाही हमरे सबका कुटवाइन के रहे। अब आएगा मजा। का रे मटकी, या मटकी। हाँ, हाँ, हमही होई मटकी, हमही होई। मटकाऊ नहीं के गदहियो, ई कवन बाना बनाए यहाँ? रे तू नान भरे गदहरी बनी यहाँ मटकाऊ, नान भरे गदहरी बनी यहाँ। जवानी झीन झीन लहंगा पहिरे यहाँ मटकाऊ। ए देखा ये ना का घुंघुट्टा है, का केसी खड़ी है। ए देखा ये ना का, ए देखा। आवा बूढ़ा सुंदरी नाई लागती है का? घुंघुट्टा है नहीं के। अरे एकदम उड़न के परी लागती है, उड़न के परी। अच्छा thank you बूढ़ा, thank you, thank you. Thank you ना thank you. भतार काटौ नहीं के है। ए हे बूढ़ा हे, तिनची ललका जिज्जी के देख लिया हो बूढ़ा, ये ज्यादा ही सुंदर लागती हैं। चटकिलियो नहीं के पचा है, आगे में घिउ डारती हैं, घिउ। आ देखा या ना कई माई के, कैसी खड़ी हैं करिहाँई पे हाथ धई के हैं, जैसे मायावती भई हैं, मायावती। ए लखा बूढ़ा, मायावती खिनाई नाई है, जानू कि नाई हम, हैं? मायावती करिया रही, हम गरहर गरहर इतनी बढ़िया सुंदरी सुंदरी है, हैं? मायावती तो करिया करिया रही मोट के, हैं? हमें मायावती के नाव ना दी जानी बूढ़ा टूढ़ा। भतार काटियो नहीं के, बूढ़ा टूढ़ा कहती है हमके, हैं? बूढ़ा टूढ़ा। ए नाही अम्मा, गलती से निखरि गा मुँहा से जानी अम्मा। हैं, तू तो बहुत कुछ कहि दिया थी हमरे सबका, हमरे सब कुछ दिल पर थोड़ा ली थी बूढ़ा। अब निकरि गा मुँहा से त काव करी। रहा बहिनी रहा, अब्बे मजा निखारी थी कुल रहा। ओहो मटकाऊ, बौराइ गया है, बौराइ। ई कवन ड्रेस तू पहिरे अहा, आय? कवन बाना बनाए अहा तू? का हो अम्मा, का भवा बाई ड्रेसवा? इतना बढ़िया तो सुंदर लागत बाई अम्मा। रे मोटकऊ गदहियउ, इहउ कौनो ड्रेस आय आधी टांगी ले, हैं? और अपने गाँव भरे में देखा थी कौनो मेहरारू के कपड़ा पहिरत कि तोहरेन सब जनी मारी बनी अहउ। अरे अम्मा, त काव करे, जब हइये नाई ना वनके सबके लगे त काव पहिने? रे मोटकऊ गदहियउ, तोहरे सब हमार नकिया कटवावे पे लागी अहा का? गाँव भरे में नकिया कटवइया अहा का हमारी? जिए न देबू का? अरे बूढ़ा, कवन अम्मा खराबी बा जवन तहार नाकी कट जाए हमरे सबके ये कपड़वा पहिरे से? कौन हुआ चक्कू छुरी लागी बा हमरे सबके कपड़वा में जवन तहार नकिया कट जाती बा? या जुल्फाही, ते हमसे बोली ना, नहीं तैका कूटिन दियब। हाँ, हम तो तहिका एकदम नाई देखी मांगी थी। देखती है बहिनी नानी लोग हमरे कवन कवन बाना बनाए हैं। देखती है रे दखिनाही बूढ़ा के कच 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 लगाए हैं। यही ताई कहती रहे, चल ललकी दखिनाही, चल हाली से बदल लियावा जाए ड्रेसवा, हाँ, नहीं तो बूढ़ा आ जाइए तो सब जनी नाई मानी कही हुआ बहिया और पहिरे रहतीन चिदियर हैं। सबको बुताई लिए, देखा सुना भाषण। बड़की जीजी छोड़ा, ध्यान न दिया बूढ़ा के बात पे, हाँ, बूढ़ा का तब आदत ही हुए भाषण दिए वाली। हाँ घूंघटा हो, हाँ सही कहती है, बूढ़ा तो भाषण दियबै करा थी। तो एक बात काने खोल के सुन लिया, कल्ले में तीनों जनी जाए के ई कपड़ा निखारी निखारी, कल्ले में साड़ी लपेट लिया अपन भलमनसी चाहत, हाँ, नहीं तब्बे उठाउब लोग काड़ा, आ छुआउब सब जनी के, हाँ, त भगबू नाचत के। हे मोरी मैया हो। हे लखा बूढ़ा, चाहे जतरा डरुआवा जानी, हमरे सब डराए वाली ना है। बहुत डराए डराए रह लिया वगा वगा। अब ना डरावा जाए जानी बूढ़ा कि नहीं। ए मोरी बहिनी हो, देखत यहाँ गजब का दखिनाही बोलती बाय। सुना बूढ़ा सुना, यही रिया सुना तिनची है। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हम, ये तरी सास त साहब ना, सासुर भसुर के आगे परदा में हमहू लुकाई काहे, लुकाई काहे, खाई अपने मर्दा कई कमाई, लजाई काहे, लजाई काहे। खाई अपने मर्दा कई कमाई, लजाई काहे, लजाई काहे। ए नानी लोग बौराई गया है, तोहरे सब जनी बौराई गया है। वह मोबाइलवा देख देख, हैं। बहिनी, उहे मोबाइलवा देख देख, उहे मोबाइलवा देख देख, ये तीनों नानी जवनी है, पगलानी है। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हम, इतनी सासत साहब ना। सासुर भसुर के आगे परदा में हमही लुकाई काहे, लुकाई काहे। खाई अपने मर्दा कई कमाई, लजाई काहे, लजाई काहे। खाई अपने मर्दा कई कमाई, लजाई काहे, लजाई काहे। अच्छा त नानी लोग, तोहरे सब जनी लाज शरम धोए के पी लेहे हैं? रह जा, रह जा, लइके आई थी लुक्कड़वा, अब्बे उहे छुआउब त भगबू नाचत के, हाँ, रह जा, लाई थी। ए ललकी दखिनाही हे, चल निकल ले, निकल ले, चल, चलो हाली से बदल लियावा जाए ड्रेसवा, नाही तो बुढ़िया बहुत जोर गरमानी बाटे हैं। अब्बे अपने सबका हुज्जत बिगाड़ी दे। हाँ, बड़की दीदी सही कहत या जीजी, निकल लिया जीजी, हाँ, जाए के ई ड्रेस कल्ले में बदल लिया जीजी, बूढ़ा बहुत जोर गुस्सानी है, हाँ, नहीं तो खैर नहीं तो है सब जनी के।